अह दुइ राजकुमार देखात हैं, बड़ा सुंदर सुंदर रहे हैं। चलत ही देखा, जुगाड़ बन जाए तो इनके दुइ जने के साथे तो बियाह कइ लेब। और कइ के सुख भोगब सुख। चलत ही जुगाड़ लगाउब। हे राजकुमार, हम तोहरे साथे विवाह करे चाहत ही। अगर हमार तोहार विवाह होइ जाए न, तो ये ब्रह्मांड पे, पूरे विश्व में ऐसन सुंदरी कतौ ना देखे होगा। और तो और, आपके और हमार जोड़ी एकदम नंबर एक होइ जाए। का कहत है? हमार बियाह होइ गए बा। हमार पत्नी सीता आही, छोट भाई हमार वह बाटे कुंवार है। अच्छा। हाँ, देखा ओहरे काम बन जाए तो बने। तब जाई ओहरे? हाँ, ओहरे गया। चला ठीक, जात है। हे राजकुमार, तू देखे में बड़ा सुन्नर लागत है। हम तोहसे बियाह करे चाहत है। तोहार बड़का भैया तोहरी ओर पठाई देहे, तू का कहत है? हम भैया के सेवक ही। हाँ। हम बियाह उआह के चक्कर में ना पड़ जाए, जा वही भैया से कहा। ठीक बा। हे राजकुमार, वो तो नहियाए देहन, कहा जाओ भैया जाने, तो तू का कहत है? हमार शादी होइ गई बे। हम अपने पत्नी के छोड़ के बाकी संसार के जितना औरत हैं, सबके महतारी बहिन समझी थे। और तू जा अपने ऐसे हटा, शादी खत्म अंत हेर कही। चला ठीक बा, एकर तो बदला हम जरूर लेब, और अबहीं लेब, हर हाल में लेब एकर बदला। अच्छा, एक मेहरारू बा बगले, ओकरे नाते बियाह नाय करत हैं। ठीक, कौनो बात नाय ने, इनका तो वहाँ हम चबाई जात ही, तब तो बियाह करही, किस न करही, तब करही हर हाल में। हाँ, रुको बतावत ही। ओह मेहरारू बदे हमार नाक कान काटे है ना। हम जात ही, हम जात ही भैया के लगे, अब बदला लेके छोड़िहैं भैया हमरे, हम जात ही भैया के लगे, जात ही, हम जात ही भैया के लगे, हम जात ही, एकर बदला जरूर लेइहैं, हर हाल में लेइहैं, हम जात ही भैया के लगे, हम जात ही। जी, हमारे राज का क्या समाचार है? सब मस्त बा राजा जी। अरे भैया, नकिया तो कटि गई। अरे मोरी माई, नकिया तो कटि गई। अरे भैया। क्या हुआ बहन? अरे भैया, बतावत ही भैया, बतावत ही भैया। अरे जल्दी बताओ। पड़ जाए इस राज पर और ताज पर खाक, तोहरे होते है भैया, कट गई बहन कई नाक भैया। अरे बहना, कौन ऐसा पृथ्वी पर वीर हुआ जो हमारी बहन का नाक कान काट लिया? जल्दी नाम बता। वही जंगलवा में गई रहे हवा खाए भैया, वही दुइ ठे राजकुमार रहेन भैया। कैसन कैसन रहेन ओनन? लाल लाल पहिरे रहेन भैया। हमें देखतइ हमार नकिया कनवा काटि लेहेन भैया। ऐसे कैसे काट लेहेन? अब खिसियान रहेन भैया। उन्हन दोनों अकेले हैं और केहू बा? नाही भैया, एक मेहररुआ बा सथवई भैया। बहना के काटे नाक कान, मैं जिंदा रहे जमाने में, तो टूटे मेरी 20,000 लानत है शस्त्र उठाने में। ए भैया, रो मत। जल्दी जा भैया, जल्दी जा। रो मत तुम, रो मत। मैं अभी जाकर उनकी स्त्री को हरण किए लाता हूँ। ठीक है? जल्दी जा भैया, जल्दी जा। जा घरे तू, हम जात ही। बिना मारे जिन लौटा भैया।